नमस्कार, आप सब देखत हैं खुशबू अवधी ऑफिशियल। और तीज के दिने मंदिर में इतनी ज़्यादा भीड़ होइ गई, जौने कि हमें उम्मीद ना है। तो आए रहे दोनों जने लाइव, एनहू और हमहू, वीडियो यूट्यूब पे पड़ी बा। तो लाइव आए के बाद इधर चला मंदिर दर्शन करावा जाए, इसे ऑडियंस के मंदिरो दर्शन कराए देखो। तो हम कहें चला ठीक बा। अब इन्हों पूरी भी तैयारी से ऐसे ना रही, तबीयत खराब रही, उनके होई के बाद टाइफाइड, जाँच वाँच खूब ब्लड व्लड दे के आए रही, तब तक पता ना रहा टाइफाइड होगा। खुजली मची बा पूरे बॉडी में, हाँ, बुखार अलग, परेशान है। तो काव है, दोनों जने लाइव, मतलब लाइव आई 1 घंटा के, 50 मिनट का लाइव आया है, 1 घंटा तो लगभग आवत है। तो चल पड़ी, तैयार भई, कपड़ा पहरी, हमको बड़ा वाली कहानी सुनाए लाइव में। चलन दोनों जने ऑटो पकड़न, ऑटो पकड़ के मंदिर पहुँचन। मंदिर पहुँचे तो यह देखत यहाँ उम्मीद से ज़्यादा भीड़ और उम्मीद से ज़्यादा तरीका, तौर तरीका। पहले के तरीका में और अब के तरीका में बहुत फर्क होइ गया। अब पहुँची गई हुआँ, अब क्या कुछ सखी सहेली मिल गई उनका हुआँ, कुछ गप्पा सड़ाका मारी, कुछ भगवान की पूजा वूजा की। अब हमरे ऊपर समस्या का पैदा कर दी कि वीडियो बनैले। हम कहा लाइव आई, वीडियो बनैले, दोनों काम अब कैसे हुए? यह फोन से तो हम लाइव आवे लागन, आपन मोबाइल निकालन काम में फिर। तो दोनों हाथे पकड़न मोबाइल, एक ठौरे से लाइव आयन और एक ठौरे से तोरे सबके ताईं वीडियो बनाए हैं। अब इतनी मतलब लेडीज हैं, उनका हमका पहचानत ना है। तो हम सब वीडियो बनावत कोशिश तो के हैं, जौन अच्छा बुरा बन पाए बा सामने बा। तो ई दुर्गा नगर जगह हुए मुंबई में, वहाँ के शिवलिंग है और बहुत नर्मदेश्वर शिवलिंग हुए, मतलब पत्थर से हम पहचानी थे। बहुत पुनीत बा, ब्लैक कलर के बा और अच्छा बा। तो पूजा वूजा होए लाग। अब यहाँ पहुँचन तो शंकर जी ढक गए रहे ना, मतलब कुछ देखात बा ना कुछ, वही सब पानी डाले जात बा, जेके जौन मन कहत बा सब चढ़ाए जात बा। और शंकर भगवान ऐसे देवता हो, चाहे कुछ भी चढ़ाए दे, कौनो चीज वर्जितो ना बा। अब देखा एगो हम लपकती हैं, थोड़ थोड़ देखात ही, बदिया में हम शूट कर पाएन कि हाँ, एनहु कैसे शूट करी, जगह निकालन। और सबसे आश्चर्य के बात तोहका सबका बताई कि मंदिर में एक ठे खाली हम ही जेंट्स घुसा रहे और कोई जेंट्स घुसा ही ना रहा, सब लेडीज। इनसे दुई बार कहबो कहेन तो कुछ कहबन करें, बोलबन करें, अब चलो जाब ना ठीक रहा। तो यह दुपट्टा ओढ़े या मूड़े पे बैठ गई। तब ये पूजा करे लागी, उनका ही ना समझ में आवत बा कि इतने पूरे मतलब मंदिर में क्यों जेंट्स ना घुसा बा। तेनहु कह दी रहा दे ये जाए आपन नवे होए, लेकिन लाइव आवे के बा, लाइव दिखावे के बा और वीडियो बनावे के बा। दोनों हाथे कैमरा ले लेडीज के बीच में भगवान शंकर का आगे हाथ जोड़े खड़ा होई। कोशिश करें शंकर जी ज़्यादा आवे और बाकी केहू आवे ना। हाथों वैसे जोड़े रहे, दोनों हाथों फोन ले। अब मन में हाथ जोड़ ले रहन, का करी? कथा वाली भाभी के ना के वायरल हो जाए, दिक्कत है। एक मारा कोशिश करें कि शंकर जी ज़्यादा आवे, क्योंकि चेहरा बहुत बढ़िया से आवे ना। अब का करी, शुरू कर देहन फिर। शुरू कर देहन तो देश भर के अगरबत्ती, पूजा, केलवा वेलवा खोस दे, भगवान केला खाता है, अगरबत्ती खोस दे। कोनो दिया जलावत रही, फूल जल जात बा, कुछ होत बा, केहू चढ़ावत बा, आधा घंटा बाद ओका उठा ले जात बा। केहू दुई सेब चढ़ावत बा, हम देखें तो चार सेब उठा के लेके जात बा। और केहू दुई अमरूद चढ़ावत बा, तो एक लेके जात बा। अब कई जैसे जेकर साँठ गाँठ बैठत बनत बा, हम तो एको ना लाए। वो सब आपन आपन टहल करत बा। तू का चढ़ाए रहे हुए? सेब चढ़ाए रहे। तू ना लाए, कै चढ़ाए रहे? एक चढ़ाए रहे, तो एक ठी ना लाए। ऐसे हम देखें तीन केला धरी, चार ठी उठा ली। ला। एक जनी जौन बा, दुई सेब चढ़ाई, एक ठी उठाई। तो कहा शंकर जी के लगे जौन फल चढ़ावा, ओकर लेके ना चाहिए। कहा तो बहुत कुछ कहा सब। ना खाए चाहिए। सब कुछ खाई जाते, पगलपा ना सब। शंकर जी के लगे लेकिन चढ़ावा। मिठाई हम खाए ना, नहीं खाए। खाए ना खाए। तो प्रसाद दी भैया वही मंदिर में। और ये कुल होत रहा, अपन दर्शन वर्शन करी। हमहू देख के मेहरारून का आश्चर्य रहन। जैसे अगरबत्ती घुमावत रही, लड़कन डांटत रही अपने। हम काव कहे के का? तो ये तू कुछ बता दे इनके सबके का होत रहा। उहे सुने तू गइन रहे। हम तो गए दर्शन करे, हमें ना पता रहा कितनी ज्यादा भीड़ रही। हमें तो खाली ऐसा अंदाजो ना रहा है, ना हम सोचन रहे हैं। हम तो सोचन चला, चलो चढ़ा के चला आवे कोई। चला तो भगवान तोहर हर इच्छा पूरी करिहैं। भोलेनाथ पूरा ढक गए हैं बेचारे, का देखिए इनका। देखा, वहाँ का लोटवा में रोप ली, अब वो लेके चली जाइए। नहीं चाही। अब चाही कि ना चाही, पता ना, जब चढ़ावा कुछ लेके ना चाही, तो का करी? वो पनिया अरे, जने जौन मिश्रा जी हैं, का नाम? प्रदीप मिश्रा। हाँ, वो कथा कम सुनाओ, टोटका ढेर बताओ। वो टोटका सुन सुन के सब शंकर जी के ढेर भगत हो गए। वही कहते सब सुनाते। और कितनी तुलसी झुराई गई, वो ना जानता है। गन्ना के रस चढ़ाए चढ़ाए करोड़पति बनता है सब 3 साल में। तुलसी माई मजाक ना बनाओ। मजाक ना न बनाओ भैया, जेकर तुलसी माई में गन्ना के रस चढ़ाए देबे, अब का रस हो, सीधा लाए गन्ना के रस तुलसी माई में डाल दा, गमला में तुलसी दुनिया रखे बा, अब तो माटी तो लगाए ना बा, चिउटी लाग जात है, तुलसी माई झुराई जात है। बताओ, वो पाप के भागीदार के हुए? तुलसी माई है, काहे ना वो अपन ख्याल खबर करती। अच्छा, गन्ना के रस चढ़ाए दे। और का? जब आदमी के पास अब वो का बताइए, गोत्र के नाव ले ले, आपन नाव ले ले, तब चढ़ाओ। जेकरे भाग्य में करोड़पति हो बा, ओका भगवान शंकर वैसे करोड़पति बनाए देइहे। और जेकरे भाग्य में ना बा, बहुत कुछ मेहनत करत रहा है ऐसे। जैसे एक ठे हम। ऐसे होत है। कितना हम वीडियो बनावत रही थे, हमार केहू देखत ना है। तो तोहार भाग गया हो। वो हमार दुर्भाग्य है, भाग्य न हुआ। ते नहीं सबके जान वायरल कराई देत जाए भोलेनाथ के। पता ना, वायरल करे वाली बात ना है बा। बात ई बा कि जौन सच्चाई है, वो सच्चाई। काहे ना है ना? देखा, देखा, एक ठे चढ़ाई, छह ठे गिराई। और जगहियो ना रही गवा, पंडितो जी वैसे हैं। तो पंडित के पते ना रही का करे। हाँ, नहीं रही, दो जनी पंडित घरे को लेडीज बैठी रही, पंडितो ना बैठा। लेडीज ना रही। वो मंदिरों में के 10 रुपया सब देत रही चंदा, इसका जब चंदा ना हुआ, सब लेडीज हुआ। सब उनके गोड़ धर के पैसा चढ़ावत है। प्रसाद लेत रहा। हाँ, तो नहीं घरे खड़ा पंडित के जब लेडीज वाला पंडित ये ना, पंडित काशी विश्वनाथ चाहे जहाँ खो, जब लेडीज वाला पर था, तो लेडीज जो बैठा थी हरदम, नहीं दू जनी बैठा थी। केला वाला लेके बैठी रहा थी, जब 10 रुपया चढ़ावत, तो एक केला प्रसाद दे देती। एक ठे ना, आधा देती। जौन हुआ, जौन उनके आटा हुए, प्रसाद पकड़ा दे। रुपया 10 ठे नहीं है, आधा केला देवे, मतलब का हुआ? तो का दाम हुआ, सरोजे का दान करे गए। हम दान करे गए, लेकिन दान लेउ गए, तो वो इतना काबिल कह दें। तो जान ला, ये कुल मंदिर में होत रहा भैया, सीन देखत रहा, या एक दिन चढ़ाई छुआ के उठाए रही भैया। जेकर जौन सामान लेके जाए, वो ओकर चढ़ावा, इसे हाथ से छुआवा, लेके चला जाए। अच्छा। हाँ, और का, दू केला धरा, चार ठे लेके जाई, कौन तरीका है? हम तो बतौबे ना कि ना, हम पूरा शंकर जी के उठाए लाए हुए। आज खाई। लेकिन इस कुछ ना है, सब हर हर महादेव कमेंट में जरूर लिखत जाइए। महादेव आप सबके हर इच्छा पूरी करिए। पंडित जी के चाही ले जा केला के शेक बनाई पिए के अगले दिन घर में बढ़िया दूध मलाई बनाई के, चीनी डाल, शक्कर डाल, केला बना पीस के मशीन में और खराई के। पंडित यही मंदिर में भैया आने दिन जाए थे ना, तो केहू जल चढ़ावे वाला एक्का दुक्का आदमी मिलत ना, केहू मिलत ना। सबेरे 10, 12, 15 आदमी आवत हैं, और शाम के दो चार जने आवत हैं, तो भाई शनिचरो भीड़ रहत है। और शनिवार के भीड़ रहत है, मंगलवार के भीड़ रहत है। काहे से मन बजरंगो बली बैठा। और सोमवार के दिन महिलाएं कुछ ज्यादा आवत हैं, और कुछ परदोस और दोस रहत ही, वह आवत हैं। लेकिन जौने दिन भैया त्योहार रहे ना, वह दिन इतना भगत उधिराए पड़त हैं कि जे सही सही रोज आवे वाले भगत हैं और कुछ कही ना है उस दिन बेचारे। रोज वाले पीछे हो जात हैं, नहीं नयके वाले दू मुठा थे ना, ऐस उत्पात मचावत हैं कि पानी ना बचत है। मंदिर में जल चढ़ावत हैं, पानी घर से ना लइका है तो जल ना चढ़ाए पइया। लेकिन काल तो मिला रहा। व्यवस्था के रहो, ये ड्रम वरम भरे रहो। और नयके भगत वो कुछ ज्यादा भगत बन जात हैं। और जे रोज आवत हैं, उनके तो मान ला कौनो बात ही नहीं है। हमें इनके बड़ा कष्ट हुआ। कौन कष्ट हुआ? भैया सब पहने ओढ़े रहा, हम ऐसे गए सादा बोदा, हम सूट पहन के। हाँ, तो का भगवान दिखावे के रहा? और का, भगवान के आगे जाए तो बढ़िया पहन के साड़ी वाड़ी लटका हुआ। जैसे है वैसे जा, बन ठन के जाए, भगवान पूछबे ना करते। पूछते हैं कैसे? भगवान वही पूछत जे जैसे बा वैसे रहा है, बन ठन के ना जाए। जे पहिने ओढ़े रहा तो ओके सुनत है, जे भिखारी खान जात ओका ना सुनते। बा, तो उ तो बा दुनिया में आज के जमाना में भगवान ओखियाँ अब तो पैसा दे के पहले दर्शन करके निकरि आवा लाइन लगाए के, ना तो ऐसे 2-3 घंटा लाग जा लाइन में रहा। हर जगह ठगबाजी भगवान। ठगबाजी ना है ना, वो खुशबू ट्रस्ट चलावत है, जब कोई दामे ना करे वाला बा तो नियम निकाले के पड़ी। ट्रस्ट में आदमी के लड़का बच्चा पढ़त लिखत है, उन्हों पैसा चाहिए, आखिर उन्हों सबके तो रोजी रोटी वही चलती बा। ट्रस्टों में पैसा जितना खर्च होत बा, उतना कहाँ से आए? तो ट्रस्ट के एक व्यवस्था बनी रहत है, पैसा ढेर आवे लागत है, तो वही हिसाब से उन्हों घर दुआर चले लागत है। भगवान ना पक्षपात करते नहीं, जो मने हुए हैं वह करत हैं। अब भगवान भरोसे अगर वैसे बैठ जाए, केउ चढ़ाए तो खाबे, तो उनके सबके लड़का बच्चा खा भी नहीं। दोनों ओर देखे के चाहिए, आगे पीछे। चला ठीक है, बाय बाय, जय भोलेनाथ।